क्या काम करना है पापा जी? डुड़ही चढ़ाना है, डुड़ही। हाँ, तो हम लोग स्टेशन से आएंगे तो चढ़ा देंगे, ठीक है? वो देखा, कहाँ स्टेशन जाती है बाबूजी? कौन स्टेशन जात बाटू? इनविटेशन, बड़े भैया। कौन स्टेशन आटे? अरे स्टेशन उस्टेशन ना है, न्योता जाते, न्योता कहत यहाँ। हमरे हियाँ दुई मिली हैं, कौनो काम का ना आए हैं। बतावा, खाए खाए सोवत हैं, ई ना डुड़ही सुड़ही चढ़ाए दी। अरे का करे उन्होंने, लौंडवा में कमी है ना, इन्हन दोनों समझाए ना पावत हैं उन्हन का। ई बतावा, डुड़ही अगर चढ़ाए दे तो आलू क जौन है जिंदगी बन जाए। आज खैरौ ना आइन, हम घरे पहुँचत ही। आज हम यही बिना इतवार आ, ऑफिस ना गए हम कचहरी, हम जानत रहे ना सोवत हन। बहुत। मुंशी जी, का हाल है? अरे ठीक है, कैसे है भैया? नमस्कार। नमस्कार। बेटौना के हमरे शादी पड़ा रहा तो न्योता लेके आए रहे। अरे यार, धन्य होत है यार, न्योता लेके आए कम से कम तो। चला ठीक है, आई जाए, आखिर में आज संडे रहा, नहीं ना हम कहे चलिए न्योतो दे दी मुंशी जी के, नहीं कचहरी रहत होइहैं। हाँ, भले करे इतवार एक दिन आए, नहीं तो यहाँ देखत है, डुड़ही चढ़ावे के है। अरे चढ़वा दे नहीं, अलुइये न पड़े, मतलब का निकले? अरे दुदुई मिली यहाँ खाए के सोवत यहाँ है। अरे चढ़वा दे भाई, ठंडी नहीं पाला मार ये, मतलब का निकले? बगली देखा, विकसवा खेत आए। हाँ, हाँ। भर के खेत छोड़ के कतौ झुझुआत होए सार। एक का तो 2 दिन में बोवाए दे, ट्रैक्टर बुलाई के। अरे कुछ न बोवाए, उ रेंगत छुट्टी न पाए। चलो ठीक है, तो आलू उलू पेड़ी उड़ी चढ़वा दे, बाकी चला यार, 2 दिन बाद न्योतो आ, चला यार, ठीक है। अरे बिल्कुल आओ, वैसे कैसे कहता है, न्योतम कहे ना आओ। न्योतम आया नहीं, लड़कियन के भेज दे, कि मतलब भेज दे। नहीं, हम खुदे आओ, लड़कियन सारन के ना भेजब। चलो ठीक है। नालायक हैं तनी उन्हन। ठीक है, चलते, जय राम। जय राम, जय राम। चलो ठीक है, अबे चलते ही आगे काम है, अबे बाजार हाट जाएंगे, हाँ? नहीं, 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 बिल्कुल भैया, सब चीज से एकदम। ठीक है, आया जरूर। हाँ, हाँ, बिल्कुल आओ, कहे ना आओ भैया। आप लोगों के यहाँ कोई इनविटेशन नहीं आता है क्या? इनविटेशन का हुआ? अरे वही जो सब लोग खिलाते हैं खाना वाना, वही उसे कहते हैं। निमंत्रण? हाँ, वही, न्योता। वही। और ना का इनविटेशन कहत या तू का जनी क्या हो? हमारे दिल्ली में तो रोज पार्टी ही पार्टी चलती रहती है। ई दिल्ली ना बा, न जुहू चौपाटी है, ठीक है? यहाँ न्योता ओता केहू लइके अइहे, केहू घरे शादी बियाह परे तो। हाँ, तो वही तो पूछ रहे हैं हम। तो पूछतू ना का, हमसे तनिक अवधी में बतियावा करा। ई ना बियाह शादी हो गया तब वो दिल्ली वाला भाषा चले। जब हम जहाँ हमेशा रहे हैं वहीं का भाषा बोलेंगे। चलिया ठीक है, तू हुआँ क भाषा बोला, हम हियाँ क भाषा बोली। चलो ठीक है। अच्छा कहत ही, तोका हमार बतिया समझ में आवत है? हाँ, सब समझ लेते हैं। अच्छा, जो सुबेरवा जौन दुधवा ले आए रहे, हाँ। तो का बात, चहिया बनाए रहो? हाँ, हाँ, बनाए थे। दुधवा दे रहो बड़ी जनी का? मैं उनको क्यों दूँ? उनके हाथ पैर नहीं है क्या? असल बात, उनका छोटा सा बच्चा है, दे दीन होतो। तो मैं क्या करूँ, खुद ला कर दें? उनका बच्चा है, वो पाले पोसे। केका केका दे रहो हो? मम्मी पापा को दिए थे बस। और जौन बचा रहन है? और जो बचा था रखा है। अच्छा, एक काम करे, जाओ उनका गरम करके दे दे, पी लें। मैं किसी को नहीं दूंगी, हाथ पैर सलामत है, जाकर ले ले। न देबो? नहीं, मैं किसी को नहीं दूंगी। असल बात, उनके तकलीफ रहत, दे देवा करा। मैं नहीं दे पाऊंगी। आपको ज्यादा फिकर हो रही, जाकर दे दीजिए, ठीक है ना? फिकर ना होत या, दे देवा करा, बड़वार यहाँ। मैं नहीं दे पाऊंगी। अच्छा, कहत ही, नैहर से तोरे फोन आए रहन? हाँ, मेरे मायके से फोन आया था। का कहत रहन? अरे छोटका, ए छोटका उठ। का बाबू? ये का करता है ते? कुछ ना, बैठा ही। ए उठ, उठ, तई नजर उठा के बात कर। का बा? डुड़हिया के चढ़ाए, डुड़हिया? डुड़हिया जौन यहाँ बड़का कह दे चढ़ाए ले। तो का ये मेकअप कइ बैठा रहा बस? अरे मारत मारत रहे। मेकअप ना करते ही बाबू, असल बात यही बैठ के बतियात रहे तने के ना करे काम पे। ये बताओ। हाँ। डुड़हिया के चढ़ाए? डुड़हिया बड़का कह के चढ़ाए दे। तू का करबे? देखत ना बैठा ही। हिस्सा त ले बरे तैयार रहबे बहन। हिस्सा त बड़कऊ लेतन, बड़कऊ कह के चढ़ाए दे। ऐसा है, एका कह दे और बड़कऊ जनी कह दे, जाए डुड़ही चढ़ाए दे, ना है तो जान ले, खैर ना है तो सबे के। जाबू डुड़ही चढ़ाए देबू? ये क्या होता है? बाबू, इनका हम ना जानते। काम करे के परे इनका, इनका साथ माछी करे, बियाह करत के पूछे रहे काम धंधा करे क्या? बाबू का करें, शहर में रहत हैं। शहर में नहीं, ऐसे किल्ली किल्ली मारत, जैसे तोरे अम्मी के मारत रहे। मेहरारू के ना बाबू। तो पेटवा तू मार के का ठीक हमार करा। मेहरारू है, मरबे ना। इनसे काम हमका करावे क्या है बस। रुका रहा, फोन आवत। फिर? मोटर एक फोन आवता, फिर करंट रहा बिया। देखा। हेलो। हेलो। हाँ। फोन करे के लिए कह रहे हैं, फोन नहीं करे। रुकी रहा, 1 मिनट और। कहाँ, कहाँ, कहाँ? यहीं खड़ी रहकर बात करो। हेलो? यहीं, यहीं, यहीं। कहाँ, कहाँ? हाँ, हेलो। छोड़ दे सल्टुआ। यहीं, यहीं बात करो, यहीं। हेलो, आप कौन? अरे, एमा देख, कौनो बाबू, मोटर निकाला पूना। बात ना कर, कौनो मैडम का आवाज आवत है, मैडम का। देख, देख। बात कर रहे हैं पापा जी, बात कर रहे हैं। लावा। दूर खड़े रहो, ठीक है ना? हेलो? हेलो? हाँ, आप कौन? हम आवत है निकाले। शांति से खड़े रहो बस। हेलो? हेलो? हाँ? हाँ, आप कौन? अब मोटर निकाले वाली है। मोटर निकालने वाली नहीं है, मुझे समझाओ मत। हेलो? आप कौन बोल रही हैं? अरे, वो हमारे पापा हैं। जो स्विचिया जो ना लागत रही, उहे लगावे के है ना? स्विच मंगाई ला, हम आके लगाई देब। फोन रखो पहले। कहाँ, कहाँ चक्कर चल रहा है? स्विच जो होता है उसमें, अरे तोरे के यहाँ स्विच बोला थे, प्लग में एक ही बटन लगावे के है। पापा जी, हाँ? अब मैं जा रही हूँ अपने मायके, ठीक है ना? काहे लिए? अब मैं यहाँ नहीं रहूंगी। का वजह है? काम काज करे वाले के पास फोन आवत जात रहत है। वो लड़की जो फोन की थी अभी ना, वो बोल रही है मेरा बॉयफ्रेंड है, ठीक है? ये बॉयफ्रेंड मतलब क्या होता है? अरे बाबू, तू जौन कह दिया, तू मान ले प्या। आपके बेटे का चक्कर चल रहा है किसी और औरत से। अच्छा। मैं नहीं रह पाऊंगी। बाबू। अच्छा, तुम पहले क्या देखी थी, पहले क्या बात करके देखी थी? बाबू, कचेहरी जात है, हुआँ मनई फोन आवत कि ना तोरे पास? बहुत मनई का आवत है। तो ऐसे हमरे पास मनई। अबे हमरे पास निमंत्रण आए है, घरे दरक गए। नेवता? ले नेवता, संझा तुका नेवता खाए लियाइ चलब। चलो ठीक है फिर। और सुनो, अब दुढ़ी चढ़ावे जरूरी रहे, का ध्यान दे रहू। चला पहले नेवता साउथ तो। हाँ, हाँ, दुढ़ी चढ़ावे क्या है? ठीक है, हम जाते हैं। जा। घरे निकल ले। चला वो चली। चला। कहत ही ठंडी आइ गई, अब ठंडी लागत है, स्वेटर नाने, एको लड़कियों स्वेटर नाने। पहली बात तो दूध, कतो कमाए उमाए न जाबे? जाबे कमाए, खेतवा तो सोते बोए दी, अच्छे सब पेड़ी उड़ी चढ़ाए दी, माटी उटी, तब जाई। हाँ ठीक है, जा इतना फोन आवत है, मगर हम खुदे ना जात बटे, हमके कमो कइ दी तब जाई। इतना बड़ा लड़किया रहन तब तू आया, अब लड़किया इतना बड़ा होइ गया, कतो जा पैसे वैसे काम। एक काम करा, अपने दीदी के पास फोन कइ ले, मंगाई ले कुछ पैसा, दइ देबे उनके, हम उधार लेते, कोनो ऐसा ना कि हम देबे नहीं करब। कितना पैसा मंगाई दीदी किहाँ से? एक काम करा, अपने नैहरे फोन कइ ले, नहीं चली जाओ। इतना दिन से नैहरे दीदी किहाँ से लाओ, तू जा कमाए, अब घरे ना रहा, पेड़ी ओड़ी के चक्कर छोड़ा, पैसा चाहिए। कमवा कइ दी तब जाई। कसो बड़े। अरे बाबू। हिया का करता है यार? असल में हमरे अँखिया में ना पर गया रहन उ। तो का? अरे वह साफ करावत रहे। छुच्छी लगवा दिए? नहीं, नहीं, छुच्छी ना लगावा, साफ करावत रहे। कहा नहीं? अलुइया के यार पेड़िया चढ़वावे के रहा, छोटकवा। अरे उही खातिर तो हमहू कहत ही चली चढ़ा दिया, हमार फोन आवता है, जा कमाए। अरे नेवतो आए है, ऐसा करा चल के सबके ढुड़िया चढ़वाए ले और संझवा चला जा नेवतुआ में। थोर बहुत बची रहे, भियान में चढ़ाए दिया। देखा, नेवता होता हम ना जाबे, घरे जौन बने हम नून रोटी खाए ले, मगर हम काम करी, हमका जाए है कमाए। अरे नहीं, घरे लइके आए हैं नेवतवा, सब लड़कन का लिए जा नेवता खाए के आवे। हम नेवता होता ना जाब। अरे यार। एक काम करा, जानता पैसा कौड़ी है ना, पैसा वैसे दे दे, चला जा। हाँ, हाँ, चला हुआँ घरा पैसवा देब ना। पैसा देबे? हाँ। तब चला जाबे। और तू ओसी ना बताया छोटका से। ठीक है। नहीं तो भाई वो मांगे लागी। ठीक बा, चली फिर। हाँ, चला, घरे चला। चल, पहले मगर काम होइ जाए, तब जाए दे, हाँ। हाँ, हाँ, पहले डुढ़ी चढ़वाओ। चला, ठीक है। चला जा, चला घरे सब क्यों। चली? चला। चल। का बा, कमो करे के मन ना है, का था? नहीं। वो नौ कहा नौ चले तो चलबे साथे। चला, ठीक है। चला, चला, घरा चला ना। सुन ले, हाँ, दुई आँख ना करे। नहीं, नहीं। चला, चला, चला। सबके साथे काम कराओ की। आवा, चला। गेटवा बंद कइ द्या। कहाँ जाता है सब? कहाँ जाता है? ढोल मजीरा लेके पूरा। जौन नेवतवा आ रहा, नेवतन जाते ही चला। अरे, रुका यार। का बा? संझा नेवता है, सबेरे जाता हुआ पोछा ओछा लगा, भगोला धोवा ओके सारे के। देखा था, 5 बज गया है। अब भाई जाब तनी के प्रताप 5 बज गया था, घड़ी न फेल गया है। अबे देखा था, अबे 10 ही बजत बा। तो हट, घड़ी या घोड़ा या? असल बात तनिक और काम पे जाए के है। नहीं, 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 नहीं। अब पहिले डुड़हुई चढ़े, ओकरे बाद सब को जाए, सब सुना, फरुहा निकाला, कुदार और नौक लिया चला, पहिले डुड़हुई चढ़ा दी, ओकरे बाद हमका जाए के है कमाए। ठीक बा, शाम की चला, तब आराम से खाया। एक काम कर, बड़कऊ है, घूंघट काट ना, घर में ले चल के मरबो करब। मैं शहर में पली बड़ी हूँ, मैं ऐसे ही रहूंगी। बाबू, ये तो तार मोछुआ ही नीचे कइ दिएस। घूंघट काट ल्या, बड़कऊ है। चला। अरे रुका यार, कहाँ दाबे चला जाता ट्रेन ले? नेवता खाए जाती बाबू, जब निमंत्रण आया तब ना जा सके। बात करा। नेउतवा हमरे जेबवा मा आ रहा है। तो हम जात ही, दहेज लिखा हुआ। तो हमरे हिसाब से नेउता जाबे हुआ, तोसे वहीं जाबे ना, पहिले से भगोला उगोला धोआवे लगिहैं। सब रिश्तेदार आए हुइहैं, हमहू चली ना। हमारे इतना बहिन हुआ जरूरी नहीं तोका जाब। अबहीं बल्कि देखा, पहले हम जाब प्रतापगढ़, प्रतापगढ़ में इनका कुछ सामान चाहिए, सामान खरीदे के है, तब जाब नौते में। इनकर सदा चुकाए रहत है, जब तो तू ले आया कुछ ना कुछ इनका। भैया रात लग टारत रहत है इसे। हम खरीदत है बाबू, तब का दिक्कत है? खरीदे का है, पहले डुड़ुही चढ़ावा है ना। एक काम करा, बड़कऊ दू जने यहाँ चढ़इहैं। ए, पहले एमो रुका, कबो बाबू जवान लड़ा है, जौन तू लड़ावत बाटे, एका पहले कहि दा चल के काम करे। बतलाई ले तू। कबो कौनो काम करत ना, छिपकली सी, ऐसे लग घूमता रहत, उड़ते रहत, बाबू देख ला। उहे क्या काम करना है पापा जी? टुड़ुही चढ़ाना है, टुड़ुही। पेड़ चढ़ाना है। स्टेशन से आएंगे तो चढ़ा देंगे, ठीक है? वो देखा, कहाँ स्टेशन जात है बाबूजी? कौन स्टेशन जात बाटू? इनविटेशन बड़े भैया। कौन स्टेशन आटे? अरे स्टेशन उस्टेशन ना है, नेवता जाते, नेवता कहत यहाँ। हम तो कहते हैं स्टेशन जाते हैं। उही नेवतवा में एनहू सब जइहैं, तोहिन अकेला है। तो इन सब शाम की अइहैं, हम चलते ही तनिक देखब। एक काम करा हो। हाँ। ठीक है, आवाजे जाबे तो आजे अउबे। देखा, आवे पाउब तो आउब, ना कल आउब। हम फोन कइ देब। हाँ। तो कहि देब, इन्हन का ना बिस्तरा देहन, कुछ इन्हन का तुरंत तुरंत भेज दे, कह दे, "भैया जा घरे तोहरे बाबू।" तोसे पहले हम फोन कइ देब, कह देब, "हमरे बाबू फोन करिहैं, हमका रोक लेहा।" तो ठीक है, फिर जा तू, तहाँ अगर चुंबक से तो ये सेट कइ लेहा। यहाँ बाहर से टाइम ना, हम कहते चला काम करो, ओकरे बाद चला जाए, का हो? काम कइ ले तो जाए बाबूजी, ऐसे ना जाए। अरे इन्हन ठीक है, अबकी के इनका माफ कइ देते ही। चलो, चलो, देर हो रही है। ऐसा करा, बैकरा तू चढ़ाई ला, तू चढ़ाई ला, ठीक है? कैसे बोलत हियाँ बाबूजी? हेलो, हेलो, ऐसा करा, इनसे अच्छा शौक सिंगार कइ के जात जाया, और पैसा न होत ले हमसे लइ ले तू, बिहान फिर जाब और कमाइ के लाओ बहुत, तोहका सबे कैसे रखा हम जैसे यहाँ। चला ठीक है, कौनो दिक्कत नहीं, चली। चलो। अब। जाओ। ऐसा करा, वैसन मार्केट, ओसी बड़ा वाले मार्केट में तू जा लिया लड़कन का अपन। ठीक है, हम कपड़ा लत्ता खरीद लेब तब जाब। हाँ, खूब शौक से जा, आराम से 2 ही दिन बाद है, सारे का मालू एक दिन बाद और लगो। ठीक है, ठीक है। ना, जा, जा अपन तो तैयार हुआ, हुआ। बाबू, हाँ। तोरे खातिर कुछ ले आओ। अरे हम आओ वही रतिया मिले वही ना। ठीक है। एक ही लइके आओ वही, नहीं मिल जाए तो लइ लेब, नहीं तोका पैसा दे देब। झूरे हलवा से मंगा ले। हाँ, नहीं, तू ही ले आ। भैया रे, राम राम। भैया रे, आप लोग का स्वागत है रूपा मिथुन ब्लॉग पे। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं बहुत अच्छा होइहैं। और ये वीडियो पर चुका बा, आप लोग देखिन चुका होइहैं। अच्छा लागे तो लाइक कर दइहैं खूब प्यारा से, कमेंट करिहैं, जहाँ जहाँ देखा था आप लोग कमेंट करिहैं। और हाँ, नए होइहैं तो हमारे चैनल का सब्सक्राइब कर लेइहैं। भैया। हाँ। दिल्ली वाली कमराई दे है। तू खुद ही दुई आँखी करे है। का? कचेहरी के रुपये उन्हीं के दे दे है। उनका दे दिन, उनके दिमाग से दे ना, कहत मेहरारू दिल्ली से है, कहत क्या है, आज हम काम नहीं करब, जब काम करे तब यह ले। अगर पेड़िया चढ़ाए होते तो आज के दिन पे पैसो हमरो तोरे पास होता है। जलते हैं देखकर हम दोनों को। अरे बाबू, तो हाथ एकदम मोछिया नीचे बार बार कइ देत है। नीचे कइ देत ना? हाँ। करई दे का, और का कल लो अबे हम। एक काम करा, जितना पैसा होए बैंक में निकलवाए के हमका दे दे। और ना, आपकी जोड़, आप जोन भैंस दूध दे, वो सब तुहिन से पिया, एहन का ना दे। मान लो प्रधान के लिए चलाई है तो? प्रधान ससुर के मार के भगाई दी। दे, सुन रहा, बिना प्रधान के भैंसिया बनबे नहीं करे। हाँ, वाह यार। चलो ठीक है।